देखत हो या, डीजल के खइहाँ सब खतम किहिन हमरे पांड़े जी भैया, बनगाँव के पांड़े, गरुड़ पांड़े, या लाए हैं बढ़िया सोलर पैनल वाला, बांध दिहिन मोटर सार, चर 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 चलत है। इनका डीजल नाहीं हेरे क है। तो ऐसे सब भैया काम करो, सौर ऊर्जा वाला प्लेट बनवाओ, मोटर यह देखत हो चरचराए है दई के। अभी पूरा दिन अभी गन्ना सब भर जिए, अब गन्ना मा मेघी न कुर्रिहैं तो कब कुर्रिहैं? तो यह बनगाँव के पांड़े जी हमरे ले आए हैं, बढ़िया लगाइ दिया था सबेरे 6 बजे, अभी संझा के 7 बजे भई चलिए। और खूब पानी रेलुआ, ना लाइट जाए के टेंशन, ना कौनो टेंशन, धइ के चरचराए हैं। तो ऐसे रुपया फेंको, तमाशा देखो, बाकी गन्ना वहाँ हुआँ सिंचाई हो रही है, पाइप बहुत लंबा लगा है इसमें, वहाँ पर वो सींच रहे हैं, ओला गाड़ी भी खड़ी है, पाइप देखे कितना लंबा है। बाकी यह सभे अपनाओ और डीजल का चक्कर छोड़ दियो और यह से बढ़िया मोटर चलाओ यही सोलर पैनल से, बहुत बढ़िया जुगाड़ है ई।